ए बच्चा, अरे बच्चा, ऐसन ना बेइज्जती करवाओ हमार। ए मझिला, ए बहिनी, हमार बतिया मान लियो बहिनी, ना जाओ घरा छोड़ के। काहे हमार बेइज्जती करवावत है? अब्बे जे देखी, जे सुनी, काव कही, आपन पतुआ नाही राख पावत है। अरे बच्चा, हम कौन मुँह लइके केकरे दुअरुआ पे जाब? जोने रास्ता निकरब, जोने घरे जाब, सब ताना मारे लगिहैं। अरे अंगनुआ के माई पागल है पागल, ओकर बतिया दिल पे न लीन करो। जनते है बुढ़ाई गए हैं, उतना बुद्धि नाही काम करत है बच्चा। अरे बाबूजी, अब ऐसे आगे ना बोलो कुछ बाबूजी। अपने बिटियन का चीन्हत हिन, उठाए उठाए दियत हिन ढोए ढोए। जो पतुआ कुछ खाए पी लिए तो इनके देह सुलुक जात है, कुल धने खतम होई जात है वही लागे। अरे बपई हो बपई, इनके बुद्धि नाही काम करत है। अरे जे कहत है तेकर बुद्धि नाही काम करत है। देखो बाबूजी, हमें जाए दियो। दिन भर दहिजरा के पुतवे इनके गारी सुनो, कहियो नाही इनके अच्छे से जबान चलत है, हमेशा मुँह मा गरिए भरा रहत है। जो हमरे से वह पलट के जवाब दे दिन जाए, गारी दे दिन जाए, तो पूरा दहिया सुलुक जाए, बरी जाए जीते मन। ए भैया रिक्शा वाले, चलो, ये सबके हम मुँह नाही देखा चाहत है। ए ललका दीदी, ऐसन कुछ ना करो दादा, हमरे सबका छोड़ के ना जाओ ललका दीदी। हमरे सब कैसे बोला जाए, बतुआवा जाए, केकरे सथवा घूमा टहरा जाए, कहूँ जावा आवा जाए? ए मम्मी, हमें छोड़ के ना जाओ, हमहू चलब तोहरे सथवा। हम तुहका लइके चलब बिटिया, हम तुहका छोड़ के थोड़को जाब केहू के भरोसे। हाँ, लइ जाओ सबका बटोर के नानी, जाओ। देखित हन नैहरे तोहार केतना दिन बीतत है, जुल्फिया हो गरहर को, जहाँ दुइ ठो भौजाई रहत हिन ना, हुआँ 1 घंटा सुख से बिता लियो तो जानो केहू भी रहे, चाहे तू रहो, चाहे हम रही, चाहे केहू रहे। जाए दियो अंगनू के बप्पा, बोलो ना कुछ, जो बहुत मोहात है ना तो तू चला जाओ उनके संघरिया। बहुत बोलत है तू अंगनू के माई, चुप होइ जाओ। ए भौजी, ना जाओ घरा छोड़ के, रुक जाओ। तू तो चुप्पे रहा बहिनी, तब्बे नीक है। ई कुल चीज तोहरे सब जनी के जाती होत बा। जो तोहरे सब अपने ससुरे रहा तो का करे बूढ़ा बौरान रहा। देखत है इनके जुबान के चलत बा कैंची एस कुतुर कुतुर। तू नाही जनते हो केतनी लीला करत हिन ये जुल्फिया हो गोरहर को भतार काटो। घर में तू नाही रहत है ना, हम रही थन तो कुल हम जानी थन के केतने पानी मा है, के केतने पानी मा नाही है। घर बनाए वाली मेहररुए होत हिन, चाहे बनाए डालें चाहे बिगाड़ दिए। ये जुल्फिया गोरहर की भतार काटो बनाए वाली में के नाही है, बिगाड़े वाली में के है। तू से हम काव काव कही अब। ए दादी, तू कुछ ज्यादा नहीं बोलत है, तू कितनी नीक है, हम कुल जानी थन। ए ललका चाची, घरा छोड़ के ना जाओ हमार चाची। कुछ न कहो हमसे तू, हाँ, आपन जुबान संभाल के बोलो आज के बाद से, नाही तो जान लियो अंगनू के माई, आज के बाद से हमसे बुरा केहू होए नाही। केहू के पतुआ ऐसन नाही रहथिन, अब बड़े प्रेम से जतन से रहथिन। 3-3 हजार के, 2-2 हजार के ओठ लाली लगावत हिने भतार काटो गोरहर को। ऐसे घर चली, ऐसन घर चलइहैं बनइहैं? हाँ बोलो भला, हम नाही लगाए लिपस्टिक क्रीम पाउडर तो नाही बीता हमार कहो। तोहरे ये सामान नाही बीते, हाँ। देखत है इनके रस्सी जल गए लेकिन अकड़ नाही गए। हेलो, हेलो, ए छगनवा के पापा। का दिना भर फोन लगावत ही, अपने जैसे हमें सत्यार समझे है का? हमरे लगे काम धाम नाही है का कोनो? अरे भला भे, का रिसियात हो झूठे? काम धाम लागे तो हम फोन न लगाई का? कही थन चिंकिया के पापा कहाँ हैं? उहे तो चला गए कामे पे, का भे, कोनो बात है का? अरे उन्हीं से बतवाए के रहा हो। अइहें तो बात करवाए देबे, अब फोन रखो। ले जाओ बाबू रिक्शा वाले, ले जाओ इन्हें हमरे अखिया के सामनवा से। सासू गालियाँ ना दो, चाहे न्यारे कर दो, हो सासू गालियाँ ना दो, चाहे न्यारे कर दो। अर्तन नहीं चाहिए मुझे, बर्तन नहीं चाहिए, मेरे बाप का दहेज मेरे आगे रख दो, मेरे बाप का दहेज मेरे आगे रख दो। सासू गालियाँ ना दो, चाहे न्यारे कर दो। केबल नहीं चाहिए मुझे, टेबल नहीं चाहिए, मेरे बाप का पलंग मेरे आगे रख दो, मेरे बाप का पलंग मेरे आगे रख दो। सासू गालियाँ ना दो, चाहे न्यारे कर दो। अरे गोरहर को भतार काटो, अलगे होए के रहा तो बताए देतू, इतना कुले नौटंकी करे के कौन जरूरत रहा? देखो अंगनू के बप्पा, नानी के चाल देखो। चलो बच्चा, तो ठीक है, तुहें अलगेन रहाए क है ना, तू रहो, लेकिन अब चलो घरे। खबरदार गोरहर को, जो तू घर मा हली हुए तो तहार गोड़ हाथ तूर के बहा दियब। जा, तुहें जहाँ जाए के है, देखित हन के तुहें केतना दिन तक राखे रहत है अपने घरे। चुप रहा अंगनू के अम्मा, अब एक शब्द बोली भर ना, नाहीं तो हम तुहें घरा से निकाल दियब। हे भगवान, अब हमें यह दिन देखे का रह गए है ई बुढ़पवा मा। देखो ई गोरहर की नगिनिया और का का करवावत है दादा। चले क है कि नाही, बताए दियो, हमार टाइम न बर्बाद करो। अब नाही चले क है रिक्शा वाले भैया, हम पहिले अपने बाबूजी से बतुआई ली। जब बाबूजी आप इतना कहत है तो हम कहूँ